नदी किनारे कहाँ टहरा था तोरे कुल रे? चाचा, इन्हें बुलाए ला रहा, कहीं चलो टहरी आ जाए, तो हम कहीं चलो भैया टहरी आए कुछ। ससुरो, तू नदी किनारे लावत बुलाए बुलाए टहरावे। हम ना करना चाचा, अम्मा झूठे लगावत है। अपने बुलावे का रहा, झूठे लगावत हो अम्मा। ससुरो, पढ़े लिखे जात हो कि नहीं? हाँ चाचा, जाइत है। करियवा, ते कौने क्लास में ही रे? चाचा, हम पहली क्लास में हैं। बुर्रावा, ते कौने क्लास में रे? चाचा, हम बी मा हैं। तोहरे कुल से एक ठो क्वेश्चन पूछी, बताई लेबो? हाँ चाचा, बताई लेबे। 2 प्लस 3 कितना होत है? 5 होत है चाचा। 2 माइनस 1 कितना होत है? 1 होत है चाचा। करियवा, अब ते चल बता, 5 माइनस 5 कितना होत है? 10 होत है चाचा। 5 प्लस 5 कितना होत है? 0 होत है चाचा। ससुरवा, अभी तोरे जोड़ घटाव ना आवत है करियो। रुका रहा ससुरवा, बताए थे करियो। भाग करियो, भाग। भागो ससुर लोग, आओ तो बताई तब। भैया बहनी लोग, चैनल लोग सब्सक्राइब।